हम सुने तोरे हियाँ सोने के झंडा बिकात है। हाँ, बिकात है। का बात किहा सेठ, सोना में आग लाग गया, इतना महंग सोना है तोरे हियाँ 12 रुपये झंडा बिकात है। हाँ, 12 रुपया। कै ठी चाहिए, का बताओ, देई हम। तब तो सेठ हमका 10 ठी दे दे। ई का हुआ सेठ? अरे यार, सोने का झंडा। अरे सोने का झंडा ना हो, ये सिगरेट है, ये का पकड़ा। अच्छा, ई बताओ काका, सोने का अंग्रेजी में का कहत ही? गोल्ड। और झंडा का अंग्रेजी में का कहत ही? फ्लैग। दोनों मिलाए का होए? Gold flag. हाँ, तो गोल्ड फ्लैग है तो यार। अरे चोकड़ा जिन, परेशान जिन हवा, पैसा के व्यवस्था करे, तोका सरिया बनवा देब। हाँ, अच्छे से रहू, चोकड़त गया बार बार पों पों। अरे का दू दिन तनी घाम छाइए ले ले। एके फोन आवत है यार, बिट्टी फोन करती है कैसे? हेलो, हाँ बिट्टी, का? नहीं, नहीं, बतावा, शर्मा जिन। 50,000 रुपया? आए बिट्टी, कौन काम पड़ गया? चला ठीक है बिट्टी, होइ जाए व्यवस्था। कब? कल के चाही? का बताई बिट्टी, घर त ना आया है, खतवा में बा। चला ठीक है, वहीं जा, बैंक से निकलवा के रखे रहा, फिर बिहान आउ ले जाऊ। हाँ, हाँ, ठीक है। और सब गदेलो भले हैं? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। चला, ठीक है भैया। चलिए, अब बैंक तो जाए पड़े, बिटिया के इमरजेंसी काम पड़ गया। चुन्नरवा रे, ए चुन्नरवा, ए ससुर नाती बोलते नहीं ना। चुन्नरवा। का हुआ यार बाबू, सोवे ना देता, उठा देते। ससुर के नाती सोवे ना देता, उठा। कै बजता है? अरे यार, अबे हमरे घड़ी में 11 बजता है। साले 11 बजता है, अबे सबे ना भाटो का? हाँ? नहीं यार बाबू, अबे दहिया टूटत है जैसे कोनो सनई। तो भाई हम जैसे सरसों के रांठा पीटत ही ना, वैसे तोड़त ताइयो जान ले, पीट के। कौन कमो है यार, बताओ अच्छा तू। चलाई का है बैंक, पैसा निकलवावे। बिट्टी के बहुत जरूरी काम हो गया है, पैसा 50,000 रुपये चाहिए। का हो बाबू, हम मांगी जो ना तोरे पैसे ना निकलत, अब बिटिया के ताई तुरंत फट से 50,000 रुपया हुआ बैंक से निकलवावे जाता है। अरे ससुर के नाती बिटिया आता है। आज का हम बाइक के आए ही? साले बाइक ना आया, तू बेटवा है, तू कमा धमा ना सकत क्या है? हाथी सोई गया हम तगड़ा। अच्छा, एकर मतलब बिटिया बैठे बैठे बेटवा कमाए खाए हो बाप के राज में। अरे साले, कैसे बोलता है रे तै? अबे नींद में है का? नाही, नींद में नाही। नहीं, छोड़ा दी तो है नींदिया हम। नाही यार, तू तो हाथ गोड़ धोए पीछे पड़ जात है। साले जल्दी तैयार हुआ, चले गए बैंक। चल लेट ना करे, मारा तमाचा से तो। चल सही है, 2 मिनट रुका, एक काम कर ली जरूरी तो। साले जा जल्दी आ भाग। अरे यार, प्रेशर बनवे वाली समनवे भुलाई गए यहाँ पे। अब वहीं ओकरे बिना साला काम होए ना। का बरे कमवा भा? अरे कहाँ भवा यार बाबू, अबे आधी रास्ता लौटे आवत ही। ससुर के नाते है, अप डाउन करू आए, इना जल्दी निपट ली, चली तैयार हो जाए। अरे तो रुक जा बे। अगर हुआँ भीड़ लाग, हमका लाइन लगावे पड़ा, तो तुहिन के मारा बता देते। अरे तो बाबू, या तो कहे होते अपने, मतलब हमरे आजा से तोरे ताई स्पेशल बैंक खुलवा दे होते, जना जाते मन ता गच्च से काम हो जाए। तो काहे तैयार ना होत है जल्दी? 11 बजे तो है भाई, 12 बज जाए तो कहीं। अरे बाबू, अबे हमरे लाग गया दुई नंबर। साले जाए कहीं का, का हियाँ गंध होत क्या? अरे तो जात ही यार। जा भाग कहीं का। एक सामान भुला नहीं लैली। वही सरवा ही धरे रहे है, मिलता ना है ना। कुछ न होए भाई, बाबू के हाथे में लाग गा होए हमरे। नाही बाबू के हाथे में ना लागा, नाही अभी तक तो बवंडर मचाए दे होते। बे जाबे कहीं खड़ा रहबे, घंटा लगावता। अरे यार बाबू, जात ही, तनिक करेरे प्रेशर बन जाए, जना बैठी तुरंत निपट ले। अरे तो ना प्रेशर बनता, तैयार हो, चलो लौट के तो क्या है? नाही बाबू, जब तक प्रेशर बन न जाए, निपट न ले, तब तक ना चला। पता लाग बैंक की लाइन लगाए आई, बीच में प्रेशर दाब दिस तो लाइन छोड़ के भागे के पड़े हमका। प्रेशर बनाई हम डंडा उठाए के? अरे नाही यार, रुक बे, तू तो जौन अटे कतो जाए को तो हमरे डंडा कह देते है यार। जा यार, जल्दी लौट जा। अब ससुरी कहीं भाई समस्या, अब बिना ओकरे यार हमरे होत ना है। अब का बताई यार, मैं लेट होए तो बाबू चिल्लइहैं, अब बिना ओकरे काम ना होए। चल तही देखा। ससुरी कहीं होत ना बा, का करी अब हम? इस तो साला जौन आटे पूजा के दिन बकरी हेराइन करहान साला। बतावा, बाप हमार तैयार हो बैठा है, अहियाँ हमार सिस्टमे ना सेट हो पावत है। अब का करी? एक दाँव फिर से ट्राई मारी। हाँ, सरवा एकदम अंदर जाता है, एकदम बाहर आवता है। का होता है कि हमका माजरा ना समझ में आवता है। हमका लागत है, ओए हवाई ना, ई साला गजब गजब है भैया। केहू तो सुरती बिना ना होत, तो केहू बिना बीड़ी पिए। और हमार समस्या अलग है सार, का बताई हम। बाप सार लगता है, अब का बताई हम। सरवा का पेट होइ गया है, पनारा होइ गया है, जब देखा अंदर बाहर होता है। हमका लागत है होई हवाई ना। अरे का भा, तोका चला आवा कहता नहीं, आओ तुम्हारा भाई, तब होए तोरे लैट्रिन। साले 1 घंटा अंदर बाहर होता है। अरे आवत है यार, चिल्लाए लागत है। का और 1 घंटा अंदर बाहर होता है, होई कि नहीं? अरे नाही यार, बता बता, पेट आहू, साफ होए में टाइम लागत, कोनो जौन अटे कपड़ा ना बाटे कि निरमा डारा बरस मारा साफ। रजत नाजी कहे तो डंडा उठाई, अपने आप साफ हो जाए। उठाई डंडवा, अरे, साफ कर दी। तोका डंडा देखात और कुछ देखात है हमका मारे के सिवाय? हाँ, जल्दी जा, तैयार हुआ। तैयार होत ही। पता ना का तनी इनका बिटिया पैसा मांग ले है, मारे हज्जे खा ले है हमार। ससुर के नाती, बिटिया के बारे में हमरे उल्टा से ना बोला, बता देता ही। हमार समस्या तू का समझबे? कितने कष्ट में है हमार। का भा, अरे फिर बताओ खुल के। का खुल के बताई, का भा, हमका कुछ ना तब। हाँ, तो फिर तैयार हुआ, कुछ ना भाई। 1 घंटा अंदर बाहर, अंदर बाहर लगाए हैं, दिमाग खराब है इनका। चली बता दी, जना साँट के बहाई दे। अब भाई मुनमुनाबू ना, फिर बता देता है। चल आए। अब का बताई, ये बुढ़वा के ऊपर इतना दिमाग खराब होता है हमारे ना, का बताई हम। कहो बाबू। आवत है, आवत है, 10 घंटा से ये करे यार, तनिक देर का कहे हम जौन आटे निपट ले, तब तो नहीं निपटे द्या, डंडा कह द्या हमरे कि चलबे करा, चलबे करा। बता, बता, अगर अब न सुनी तब तो जौन घर घामे छाय देते हैं। अरे, क्या चिल्लात करना है? अरे, चिल्लाई ना, बता, बता। का चिल्लाबू साले, 1 घंटा तो देखा थी तू तैयार ना हो पावत क्या? ऊपर से हमका चिल्लाती हुआ है बे। चला बैठा, अगर अब तैयार हो गयो। पासबुक का लीन है कि नहीं? सब ले। हाँ, बैठा। अच्छा, का निकलवावे जाता हमारे यहाँ पूरा जौन अटे गाँव गोहार कइ दे हैं। का बाबू, तू मेहरारू है का? अरे धोतिया पहने ना ठीक है, बेटवा बैठे, चला, धोतिया जी। का हो गया, दुकान चलता रे? अरे बाबू, रुका रहा, थोड़ के काम बा सेठ से नहीं। कहो सेठ, तोरे लगे सोने के झंडा बा? नाही भैया, खतम होइ गया भाई, अबे थोड़ी देर पहले खतम ही भा। चला ठीक है फिर। वहीं गड़िया रोक देता। का भा बाबू, कोनो दिक्कत? हाँ, बहुत जरूरी काम आ गया है, तू गड़िया लग जा, खड़ी कर दे, हम आवत ही हैं। अरे रुका बाबू, तुहू जौन आटे दुआरे पहुँचत देर न भल, लकलकात शुरू कइ द्या। तू नाती बाप हम है तू। अरे तू ही नहीं है बाप हमार, पर ई मतलब ना है ना बाबू। अब भाई हम कहे होई कि बाबू तू चला घरा, हम तनी के काम कइ के आवत है, जाए ना देता, चहेट के चल लेता, पर अपनो जौन है घरे पहुँचे ना तुरंत छुछुआ जाता है। अरे मुँह कम बोल, नहीं मुँह न डाल दे, फुहरिया में बता देता है। तुम जहाँ जाती जाए जा, कतो जाते टोक दे तू साले। अरे तू जाते ना, जनते है भाई, पैसा निकरवाए का ही ना, 50,000 जेबिया गरमाने होए तो है। चले, जबान ज्यादा चलउबू, जबान चलउबू, ले जा खड़ी कर गाड़ी। जात है, हाथ नवे छोड़ा करा, सयान होइ गया। तो डंडा छोड़ा फिर भाई। चला ठीक है, तोका समझाउब, हाथी चड्ढा पहिनाउब बराबर है यार। का हो सेठ, खाली है का? कोनो काम काज नाहीं ना? ना भैया, भाई कोनो काम नाहीं ना। तो एक काम कर, जो आटा, एक पौआ सरसों दे दे, एक पौआ चीनी। अच्छा, ठीक है। दोनों एक्के में देहा। दोनों एक्के में? हाँ, जौन कहती हो उतना करा बस। कैसे आदमी है यार तू? ले भैया, आधा किलो होइ गया दोनों। हाँ, ठीक है। अब एक काम करा, हाँ। एका जौन आटे, दोनों अलग कर दे। दोनों अलग कर दे? हाँ, एक अलग कर दे दोनों। अरे पगला ना बे, एकदम कहे यार, कहे अलग कर दे हम। तोहन तो कहे काम काज ना है ना, तो ले काम काज करता नहीं तू नहीं। कैसे कैसे आदमी आया यार तुसे? भाग जाना भाई, गिरा कहीं मारे ही लागत। चले नहीं के। एक मिलवा जन चीनी पियरा, एका बैठ के हम अलग करी। दोबारा आया जिन दुकानी, बताई देत ही। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। जयराम सेठ। जयराम काका, जयराम। का तई सेठ? हाँ। दुकनिया तो है किराना क्या ना? अरे तो यार काका, का देखात है? पंचर एक देखात है का? नाही, वो बात ना है ना सेठ। तब? हम सुने तोरे हियाँ सोने के झंडा बिकात है। हाँ, बिकात है। कितने का सेठ? 12 रुपया का है। का बात क्या सेठ? सोना में आग लागी है, इतना महंग सोना है तोरे हियाँ 12 रुपया झंडा बिकात है? हाँ, 12 रुपया। कै ठे चाहिए, का बताओ, दे हम। तब तो सेठ हमका 10 ठे दे देते। 10 ठे? हाँ, हाँ। ला। ई का हुआ सेठ? अरे यार, सोने का झंडा। अरे सोने का झंडा ना हो, ये गोल्ड फ्लेक सिगरेट है, ये का पकड़ा? सिगरेट ना पीत हम। काका, बतिया त हमार सुनबे। का बतिया सुनी? अच्छा, ई बताओ काका, सोने का अंग्रेजी में काव कहत ही? गोल्ड। और झंडा का अंग्रेजी में काव कहत ही? फ्लैग। दोनों मिलाए का होए? Gold flag. हाँ, तो गोल्ड फ्लैग है तो वाह यार। अरे तो यार सेठ, हम एका ना समझ के लेता यार। अच्छा, एके मतलब हमारे बेटवा सिगरेट पियत है? हाँ, ये सोने के झंडे पियत है, ले। अरे, एके ना लेब हम, कब उनका हम बतावत है भाई, सिगरेट पिवाए कि ना? अरे यार काका, हमार कस्टमर खराब कर देबे। ससुर के नाती करे चोन्हरिया, चोन्हरवा। साले। का बा बाबू, तू तो जैसे तोरे पीछे पेट्रोल छुगावा रहत, हमेशा चौंकस रहत है। साले, ई बता, आजा बाबा मर गए बीड़ी पियत, आ तू पियत बाटू सिगरेट, वो गोल्ड फ्लेक। साले नालायक, सोने के झंडा पीबू, दुकानी मांगत क्या? सोने के झंडा दे दे, सोने के झंडा आए, जोने हम समझ न पाई। अरे नहीं बाबू, हम ई सब ना पी, तोका के बताई दी? साले के बता दी, के बता दी, बताओ। हम सुने नहीं मांगू, हाँ? हाँ? हम सुने नहीं, हाँ? अरे बाबू, इतना जवान जहील बा के काहे मारत बाट्या? अरे तू एकर ना जानबू, एकर आदत। आजकल ई सोने के झंडा खरीदता है। अरे एमन कौन बुरी बात बा, सोना कितना आसमान छुअत बा महंगाई में, खरीद खरीद रखत बा, कौन बेजाय करत बा? हियाँ देखत बाटे कितना नालायक नालायक लड़का पड़ा बाटे, दारू गुटखा बीड़ी में बुहाल बाटे। अरे यो नालायक का निकल गया है। कहाँ नालायक बा बाबू, कम से कम सोने के झंडा खरीद के रखत बा। अरे तू जानतू ना सोने के झंडा माने का होत? अरे सोने के झंडा माने सोना होत हो। सोना नहीं, गोल्ड फ्लेक मतलब सिगरेट, एकर शॉर्टकट में नाम रखे हैं सोने के झंडा है, जोने हम जान न पाई। ए भगवान। ओका खरीद खरीद पियत यहाँ ओका। लड़कन सब बही के बटन उकसाते ही और मारा बाबू का तो हथवा पकड़ लिया। हाँ, पकड़। अरे चली जाओ तू अपने दुआरे, हम तोरे दुआरे झगड़ा हो, आई चला। अरे और मारा। पीबे, बोल, आज बात पीबे कि नहीं, बोल। कान पकड़ जल्दी। भाई। नहीं बाबू। उठ बैठ कान पकड़। साले, तब भाई आज सबेरवा हम देखे हैं। अंदर बाहर बाथरूम ना उतरते तो ना, वही भी ना साले। सिगरेट तो बाबू, हमार शौक ना भाई, हमार मजबूरी है। जब तक सबेरे एक फूंक अंदर जात ना, तब तक अंदर के माल बाहरे निकरत ना है। साले तोरे सिगरेट के लत लग गए बा, साले नालायक, हाँ? सिगरेट पीबो? बाबू, मुंह बना दे इनका तो, कान पकड़ के उठा बैठा। तू चली जाओ अपने दुआरे, आए बाटू, जब से कचर कचर लगाए बाटू, के कहे जो ना बचाओ, ये हमका मरवावत या, चली जाऊ, हम तोरे दुआरे आई, जब तोहार सास पतोह में झगड़ा होत है। देख ले बाबू, इनके जबानो चलत बा इतना तेज। साले, अब बोल, आज बात पीबे के नहीं, नहीं तो एक हम पियोबे, एक मुंह में भर दे साले। जगन रह, सिगरेट पियाओ तो कम साले। ना पी बाबू, आज के बाद ना पी। कान पकड़, उठ बैठ, उठ बैठ। हाँ, हाँ। नालायक। बाबू, ये सुधरिए ना, इनके यहीं पेड़ में दे बांध। एक आध दो दिन खाना पानी ना दे, सुधर जइहैं। अगर कौनो दिन केहू सुन लेन कि फिन पिया तू, वो दिन तोके घरे से बहिया देब, बेदखल कइके, जान ले। ना पियब बाबू, आज के बाद, आज के बाद ना पीबे सिगरेट। जा साले, चरी काट के लाओ, भैंसी के डाल, चल। तुरंत जाते बाबू। हाँ, भाग, भाग जल्दी, भाग जल्दी भाग। नालायक, सिगरेट पियत नहीं है।